पहली पहली बार मोहब्बत की है, कुछ न समझ में आए, मैं क्या करूं, मैं क्या करूं, मैं क्या करूं मेरी जान। तेरे इश्क ने मेरी ऐसी हालत की है, कुछ न समझ में आए, मैं क्या करूं। 4-5 दिन होइ गए, 4-5 दिन से हमरे जान के फोन ना आवा। अब हमहू का करी, छुट्टी ना पावत रहे, मेरी आलू सालू बोए के रहा, आलू साल। अब हमहिन का करी, अबहीं तक धान दराए ना बा, आलू बोई, हमहिन ना छुट्टी पावत रहन। ला एक दाँव फोनवा कइके देखी का हाल चाल है। हमका इतना मोहात हमार जान, देखता तुरंते फोनवा कइ दी। हेलो, हाँ जान, ठीक ठाक या? और का करती हो? आज तू कैसे फोनवा कइ दे हमरे लगा? फोनवा जब करी तो उठौबे ना करते हो। अरे जान, तुसे का बताई, एक दिन स्कूलवा जात रहेन, मोबाइलिया भुलाइ गएन, ओई कथरिया के नीचवे रखी रहि गए। हमार अम्मा जान गई, तब से हमार मोबाइलिया हमका हमार अम्मा देबे ना करती। उ तो खूब अपने अम्मा से कहेन, "अम्मा, अब दे दिया मोबाइलिया, अब बतलाबे ना, हम तो ऐसे मोबाइलिया में ये गाना साना देखी थी, कुछ देखी तो ना, 4-5 दिन एक टाइम बंद रही मोबाइलिया।" तू हमसे झूठ बोलता है, झूठ बोल के हमका बहकावता है। अरे हम तुम्हें जानत है, जानत है। कहू और से बतलाए लागे हो, हमसे का बतलावे? ये मौसी किया न तो हम मिली रही हूँ, पियर पियर फिराक पहिरे रही, कितनी मस्त लागत रही। जब से तुम्हें देखे तोरे ऊपर एकदम से फिदा होइ गई जान। जब से तुम्हें मैंने देखा सनम, मेरी आंखों में तुम, मेरी सांसों में तुम। अच्छा, तू कहाँ है कि बतलाता, केहू आरी बगल है तो नहीं? हमका तू गाना सुनावता जोर जोर, और केहू सुन ले तो तू मारा जाबा, महू मारी जाबा। केतना काहे तू डराती, हम झाड़े करे के बहाना निकर के आवा ही। सोचन जाई बतियाए आई, बहुत दिन से बड़ी मया लाग रही तोहार। और तू ना कि फोन वोन कइ दिया, किंची बतला लिया, हाल चाल ले लिया। तू तो ना फोन वोन कर तू हमरे लगे। का हमरे लगे मोबाइलिया है जौन तोरे लगे फोनवा कइ दी? तुसे कहत रहन हमका मोबाइलिया दे दिया, तो तू दियबे ना भया। अपने चाची के मोबाइल से बतलाई थी, हमार चाची खेत सवाने कहूँ चली गई रहती, मोबाइल घरे भुलाई गई रहती, तो जब पाई जाई थी तो इस बतलाई ली थी। पर अम्मा के शंका हो गया, मोबाइलिया घरे धरबे ना करती, जहाँ जाती अपन मोबाइलिया साथे लेके जाती। तुम्हें कौन चीज की परेशानी है जान? तुम्हें मोबाइलिया दे दिया, अब की गोभी हमरे लागी है, हम बेच के तोरी ताईं मोबाइल खरीद ही दिए। तू काहे का टेंशन लेत, काहे का परेशान रहत हो? देखा कि मोबाइल तुम्हें खरीद के दे दी थी। ई पिंकुआ कैसे बतलाता है चोराई के? बताओ, घरे से निकर के आवा है हियाँ, हियाँ बतलाता है, जौने केहू मैं जाना ही ना। बताओ, इनके घाम शीत नाय लागत है, अब टहल बूत करे के तो कहिया हमरे घाम लागत है। अब हियाँ आए के यहीं ऐसे बैठ के बतलाता है तने घाम में। ललका से कहत रहन कि तोहार बेटवा गोरू चरावे जात है, मोबाइल लइके जात है, केहू ना केहू से बतलावे करत है, लेकिन ललका के विश्वास नाय परा, वह हमरे बाती के वैल्यू नाय करी। ए दखिनाई, दौड़िया, रिंकुआ के देखाई, केहू से बतलात है, दिया के तब। हम कहा है, कह दिया रिंकुआ के, हियाँ बतलात है। अच्छा जान, खाना वाना खायो? देखत या अम्मा, ई जान जान कइके बतलात है। अबे चली तो ललका से बताई थी आज कि काहे बेटवा बतलात हुआ जाके पेड़े के नीचे। का दखिना, तू हमसे बताबू? अपने सब पहले सुनिए, अपने बेटवा के सुनिए, उनके बेटवा जौन बताए दे। दोनों जनी आई अम्मा, दोनों जनी देखा गया है और दोनों जनी बताए जाए तब तो मानी है। एक जनी बताए रहे ने कि तोहार बेटवा बतलात है, तो मानी ना, ऊपर से हमसे लड़त रहे। अच्छा जान, फोनवा रखा, हमरे पीछा केहू सुनत है, अपने सबही जौन बतलावा जाता। ठीक है, रख दिया ऐसे इसी पे, बाद में फोन करब। अरे बड़की अम्मा, चाची, तू कब से हियाँ बैठ के बतलाता है, सब हम सुनत ही तो है। हम बतलात ना है बड़की अम्मा, हम तो मोबाइल बैठे बैठे देखत रही। देखी अम्मा झूठ बोली तुरंते, यह झूठा है कि माता यह झूठी नहीं। इतना काहे दखिना, अलुइया निराल निराल बड़वा पिराए लाग रहा, कहीं जाए पेड़वा तरह बैठ जाए, थोड़ के आराम करी। अउर हियाँ आए चल के रिंकू कलाकारी देखत है। ये बढ़िया मौज से बढ़िया फोने बतलात है। नाहीं बड़की अम्मा, देखा, दखिनहा भी झूठे बोलत है, तू बाटी, हमहू बाटे। चला ललका से बतावा जाए, केहू तो बतिया मानी है। हाँ अम्मा, चला बतावा जाए, इनके गाँड़ छठवा दिया जाए। ये बहुत झूठ बोले लागे। चला अम्मा, ललका से बतावा जाए तो। अब का होए, कौनो दिमाग लगावे के पड़े, जौने चाची बड़की अम्मा हमरे घरा जाए ना, हमरे घरा जाए के बता दे तो हमारे अम्मा हमका बहुत मारी है। राम लखन दोनों भाई हो, बसो हमरी कुटी में। राम लखन दोनों भाई हो, बसो हमरी कुटी में। हमरी कुटी में प्रभु गंगा बहत है, हमरी कुटी में प्रभु गंगा बहत है। गंगा के करा स्नान हो, बसो हमरी कुटी में। गंगा के करौ स्नान हो, बसो हमरी कुटी में। हे ललका, कहाँ गई हो? का दखिनहा दीदी, अम्मा के लइके आई है। रिंकुआ घरे नाहीं पहुँचा भाई? नाहीं दखिनहा दीदी, अबहीं तो नाहीं आवा। हमहू अम्मा तो चली आए ना भाई, पहुँचबे नाहीं बा रिंकुआ। का बा दखिनहा दीदी, कौनो बात होइगे का? रिंकुआ जेतना खेते में गोभी लाग रही, सगरा गोभी बेच डाइस, नाहीं तो सरी नहीं जाता है। फुलाए जाते, केहू खरीदबो न करते। ई का हमार बेटवा सब बेच डाइस। ललका, गोभिया हमहू लगाए, सोचे रिंकुआ लइके जात बेचे, जाई पूछ आई भाव ताव, हमहू इकट्ठे बेच दीत। देखा हमरे बड़की अम्मा के, हमरे चाची के बात पची ना, हमरे अम्मा से बताए पहुँच गई। रिंकुआ देखाता ही ना, का जानी कहाँ चला गया। अरे कौनो बात या दखिनहा दीदी, कौनो बात होए तो बतावा। हमार रिंकू आवे तो एक सामने बतावा, जौन झूठ न बोले पावे, बदल न पावे। तू देखे, हमहू देखे, बतलात रहे बैठे बैठे, सब सुना गा है अपने सब। इनसे दुई जनी से बतावे से पहले हमें कौनो दिमाग लगावे के पड़े। पहले अगर हमरे अम्मा से बताए देंगे तो नहीं दुई जनी की बात मान लेंगे, फिर हमारे बात हमारे अम्मा मानिहैं ना। ये अम्मा, रिंकुआ आई गया, एकरे सामने बताऊ अम्मा तो ये झूठ फूठ बोल के निकल जाए। और ललकी अपने बेटवा की बात माने, अपने सबही की बात माने ना। का आई गया दखिनहा दीदी तू है? अम्मा, का रिंकू बेटवा आई गया? अम्मा, जौन गोभिया खरीदे के कहत रहे, पैसा सब दे दे। अब आइए अपन गोभी तौलुआ ले जाइए, अब चल के काट दियो और सब तौलुआ आउब हम। अबहीं फोन करे रहे अम्मा, हम वही उन्हीं से बतलात रहे, सब भाव ताव होई गए, पैसा सब दे दे हैं। अच्छा भले किहा बेटवा, इकट्ठे बेच ले, छुट्टी मिल गई। देखा अम्मा, सरासर झूठ बोलत है रिंकू। अच्छा ललका, हम जात है अब। कुछ ना, वैसे नहीं चली आई रहे घूमे टहरे। अम्मा, चाची का बड़की अम्मा के जाती है, जाए दिए। जाइए न, जा घास कोयर लइके आवे, नहीं भैंसियन के काव खाए, खाइए दूधो न दे। पता ना का करे आई रही दखिनहा। अरे अम्मा, तू इनका जानतू ना सब जनी का, जौन खेतवा में गोभिया भई रही, इनका सब जनी के दियबे ना भई कहियो, और सब जौन रही बेच लेन, वही का देख देख जरती हैं, वही सब करे आई रही हुई अपन परपंच। हाँ रिंकू बेटा, तू सही कहत हो, ये बात रहबे भई, तबे तो आई रही, कुछ कहीं ना चली गई।